मोरी माई, ऊ तोरे हथवा देख बोलाई देस का? हाँ। हाँ। कहे तो कि हम ना बोली, हम बोल गेल, वो हमारे तो बरी गेल। जान के तोरे हाथे धक बोला देस? हाँ। अरे बाप रे बाप, हमरे बेटवा के तो दिवाली ना दिवाला जगा देस हो बप्पा। अरे मोरी माई, चल त आज उनके भतार गाड़ो कही तक हमरे बेटवा के हाथ जैसा रहो वैसे बनाए के दे। खाए रहो ना, हम उसी के भेज देते। जा, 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 भेज दे, जा। अरे मारी ले। दुआर तो बटोर के साफ कर देता है, देवलियो ओलियो झाड़ दे रहे, इसके बड़ा झाला लग गए बाटे। कहिए झारा पोछा बाटे। इतना झाला, इतना झाला, इतना झाला लाग रहा, का लक्ष्मी बसिहैं घरे में, भला बतावा। झाड़ पोछ के साफ कइ देई। उगल बाड़े चंदा मामा, उगल बा अजोरिया, गरवा लगाला करवट, फेरा हमरी ओरिया। बीतल जात रतिया सुहानी, बलम रउआ लगही त बानी। हमहू गजबे के मेहरारू बाटी। बलम रउआ के लगे बतावत हई, ओ बसान जाए के सऊदिया, ओन्ने सऊदिया कमाई लिख लागत बा, लेकिन हम रुपया लेके चाटब? ओ त भेज देइहैं, फरमाइश मार देइहैं, ई कइनावा, ऊ कइनावा, ऊ कइनावा। हम का का सोचे रहे कि बियाह होइ जाए हमार, अपने घरे जाब, अपने आदमी के साथे दुई चक्का बैठ के और खूब बढ़िया बार ओर खोल के झार के और घूमब मस्त गाड़ी बैठ के। बाकी ए लियाइ के हमें यहाँ भितौरी में कइ देहन, अपना निकल गयन विदेश। यहाँ हम चाहे जैसे रही और वहाँ सऊदिया के रुपया कमाए, रुपया लेके जरबे का हम? अब यह तो हौ। बतावा, अब चली हम बाजार हाट करे, लड़के हमार जी चिचोरत हन, मम्मी हमें चुटपुटिया चाहे, पड़ाका चाहे, छुरछुरिया चाहे। अब रहतेन त गाड़ी से लिया के चलतेन, नहीं अब चली केहू दीदी बहनी के तैयार करी, काहो दीदी चलबू संग बनाई। मम्मी, हमका सुशील चच्चा के लड़का यार देखा बम लियालन, हम बम ना देवावली तू कब्बो। अरे झाड़ू साड़ू फेंका भर जाए, हम चला बम देवावा। बम चाहे तोहैं? हाँ। चला देवाइब ना, अब जाब लेके आइब। केहू के देखा, सेनुर देख के लिलार ना फोर जात बेटवा, जाना? जब हम फुर्सत पाइब और बजारे जाब, तब बम लियाइब, तब तू फोरा। ठीक है? ठीक। हाँ, देखा केहू से मार झगड़ा जिन करा। ठीक। जवन बम हम तोहे लिया के देब, उहे बम फोरा तू, दूसरे के बम जिन फोरा। और हाँ, केहू घरे दुआरे में आग पानी ना लागे के चाहे, ठीक है? ठीक। हाँ, और केहू के मूड़े कपारे जिन बोलाया। हाँ, तबे हम बम लियाइब, ठीक है? ठीक। हाँ, जा, जा खेला, जात है बजारे लेके आइब। देखा, सियान त मान जाए, लेकिन लड़का मनिहैं? देख के आए गए दौड़े कि हाउ खेला त मम्मी, हाउ खेला त मम्मी। अब हमें बजारे जल्दी जाए के परे भाई, अब आज दिवाली बाटे, कब जाब त हम कब आइब त कब लड़का खेलिहैं। चली देखी केहू के संग बनाई। हाँ, चलत हिन हमार देवरान जेठान पड़ोसी लोग, लियाई ले चली जाई बजारे से। चली देखी, सभी चलत हिन, का करत हिन, का करबे झोला लेके, बोरा ले है, एक बोरा सामान भर लेबे, हुमुच के मूड़े पे लाद लेबे, लेके धीरे धीरे चली आइब। देखियो सब का करत हइन। का हो दीदी? का हो? बाजार जान न होई का? अरे बहिनी, तोहरे लगे त आवत रहे, हम कहे तू सब चलबू कि ना चलबू? हम तोहरे लगे आवत, तू हमरे लगे आवत हो? बक। हाँ, हमने दोनों मिला खाली चला, दीदी के ले लो जा, साथे चला जा। अगर हमने के लगे आऊ तू, हाँ। तो तू डायरेक्ट बोरिया काहे लेके अइलू? पहले हमने के आवे के चाहत रहे ना। अरे, त हम कहे तैयार रहबू, त लेहे देहे निकर चलब ना। वैसे जा बोरिया ले लू, एम हम अपन भर लेबे, झोला वोला ना रहा है हमरे। हाँ। बात तो सही कहू, लेकिन जब सब एमन भरबू ना, हाँ। तो हम गढ़ुआब तो तू ढोइबू, हाँ। तू गढ़ुआबू तो ए ढोइहैं, हाँ। सब जने मिल के ढोवे के परे। देखा, जैसे कुछ दूर गइलू तू ले लू, हाँ, हाँ। ओकरे आगे गइनी एन लेनी, हाँ। ओकरे आगे गइली हम लेनी, हाँ। ऐसे। त हम त मान ला मजे के सामान लेब, तू सब का ले जाबू? हमहू मजे के लेब। जवन जवन तू लेबू, उहे उहे हमनो लेवल जाए। माने जवन जवन हम लेब, उहे उहे तू लेबू? अरे दीपावली है ना, एक हारे जैसे लेवल जाए। दोस्ती का मतलब का भल? हाँ। तीनों लोग जनू एक ही में का साड़ी, एक ही में का लड्डू, एक ही में का कटोरी चानी का, एक ही में का प्लेट, जो भी लेना सब एक ही में का। और इतना ना है, हाँ। जहाँ खड़ा हुआ जाए, हाँ। एक ही दुकान पे, भैया ये चीज दिखाई दे, हाँ। भैया वो चीज दिखाई दे, और एक ही में एक सामान एक ही दाम के लेवा जाए। हाँ। जइया देवहू वाला सोचे कि इन्हें तीनों एक ही रिकिम के बाटिन का। तीनों ई पहले सोचिए, एक ही घरे का हई, हाँ। कि इन्हने सहेली हई। समझी न पावे। हाँ, उन्हें घबराए खुद। हाँ। जवन घटी, अगर हमार 10 रुपया तोरे घटी, हम दे देब, हमरे 20 घटी तू दे दिया, इनके घटी तू दे दिया। अरे बिल्कुल भाई, संग साथ के मतलब का होत आरी परोसे के? चल, हम होवल जाते, चलबू? अरे चलत है, बच्ची हमार हो, देखा था लड़का लिया लिया पड़ाका, तो 10, 20, 20 रुपया वाला पड़ाका लिया देना, हम तो एक नंबर वाला एकदम 100 रुपया के जवन एक पड़ाका आवा, बस उहे वाला लेब। ना दीदी। हाँ। जवन तू 100 रुपया वाला लेबू, हाँ, हाँ। उहे 100 रुपया वाला हमहू लेब। हमहू लेब, हमहू। हमार लड़का कल 1.25 रुपया वाला लेके आए, हमहू तोहरिए इतने लेबै। तोहू एक्का लेबू? अच्छा, हमने सोचली कि चली देखी दीदी चली गइल होई, लेकिन दीदी देखा हमने का गोरत रानी यार। बहिनी के बात, हाँ। तोहू गजब बाटू। बिना तोहरे से कौनो काम हमार होत है, बिना हमरे तोहार से होत है? हैं, ई बतावा। इनकर देख ला, एक चम्मच खरीदा जालू ना, तब वो ही होला कि चला तीनों मिला साथे चलल जा। हाँ, लेकिन हम सोची ले ऐसे चले, नजर ना लगे, जे उठल ते कहल, "अरे, एक्के ठरी इन्हने के रहब, खान पियन, हगब मुतब कुल एक्के जगह रहल इन्हने।" अरे, इतना ही ना, केतना मिलन के मुँहा सुनी था कि कहा थन कि इन्ने तीनों एक्के गाड़ी हगथिन। हाँ, ई बतिया तो हमहू सुनले हईला। सुने हऊ ना? अरे, बहुत गौआ पुरवा, अगल बगल, पास पड़ोस, सबके जलन हमने के दोस्ती का। इतना ही ना आए, हाँ। एक आओ जौन बुढ़िया झगड़उआ ना, हाँ। कहत रही देखी था, बड़ी मिठाई बाटे, हाँ। मिठाई में किरौना परबे करे, लेकिन ऐसन करत जाऊ बहिनिया, हाँ। कि मिठाई में कभो किरौना न परे। नाही, जे जनू कहे में खुद ओकरे हाँ, शर्म लग जाए। मुँहे में करिखा लग जाए जे कहा है, हाँ, ए बहिनी, ऐसन रहा। बसिया करत रहो, चलबू लोग। हाँ, चल, चला, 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 हाँ। चला, नहीं बड़ी अबेर हो जात, का खरीदे, आवा, आवा। सही बात है। अब आवा। अरे हे नाई वाले, आए भैया तनी उतार देता हमहू से के। हाँ, अरे आवा, आवा। जल्दी आवा। अरे बाजार जाए के बा। इसको गोहरावा बहिनी, जल्दी। अरे हे नाई वाले। अरे का वर्रा दे आऊ? अरे भाई, ना हो हवाई जहाज ना हो, तू कहत मान नहीं, हम तोहाँ पहुँच जाई सन्न से। आवत मान नहीं, नहीं अर्रा देवे शुरू कइ देबू। अरे हमहू मनइये हई, जानवर ना हई। अरे भाई आवत हई। कैसन मेहरारू है ने नान? कहाँ के मेहरारू है नी? हट बच्ची, हट, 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 नहीं चाप दे, माँ सही होइ जाबे। आवा, जावा। आवा, आवा, आवा। अरे भाई साहब, आवत है, का है चिल्लात? आवा, आवत जाबू कि कोसी तेल लियावे कोई? आवा, आवा, बड़ा उतलान है, आवा, आवा, आवा। अरे दीदी, पनिया ठरत है। अरे देखो ना, गल जाबू तू ठरत है। पकड़, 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 पकड़। चुकुआ। एक हाथी इतना नहीं हो चढ़ावे कोई। तनी चला। हाँ, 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 तनी बैठ जा, बैठ जा। थैला दे ना, थैला दे, कुंटल के बाटी। बैठ। हाँ, हाँ, बैठ गया, बैठ गया, बैठ गया, आराम से बैठा। ई बतावा, है स्टेपनी ले रहे हैं का? हाँ, हाँ, स्टेपनी है। अगर हम जाइले बिचवा में ना, हमार माथा फेल होइ जाला। जब हमार माथा फेल होइ जाला ना, तो स्टेपनिये काम देला। तो स्टेपनिये लगा देला। हाँ, ई बता, तुझसे कहाँ जात है आज? बाजार जात है, बाजार। बाजार? हाँ। बाजारे जात है तुझसे? हाँ। आओ, उहे तो हम अगोरत रहे कि बाजारे जाए वाला मिल जाए। बाजारे जाए वाला? हाँ। दिवाली है, सर सामान न खरीदाए, ऐसन बतियात है। हाँ, दिवाली के हमरो कुछ होला ना। जिंदगी भर तो ई नाई बीत गया हमार। हाँ। अब भाई, अब तू नाई वाला हा, तोहर नइये बीते कि अब और ई का? बताओ, बोनस में हम सब का दे जाबे? हाँ? बोनस में का देबा? बोनस में? अरे भाई, तीसों दिन का हम उतरवार है तो आ सबके। अरे भाई, लड्डू फड्डू ले ले, हाँ, और का लेबा? लड्डू फड्डू ना, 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 लड्डू फड्डू से काम ना चली। तो और का लेबा? देखा, एक एक सीट कपड़ा दे दे जा। अरे मोरी बापा, ई तो, हाँ? एक एक सीट कपड़ा और भाई 501 रुपया नगद। हाँ। अरे। और एक एक डब्बा मिठाई। अरे बहिनी, अच्छा, ये बतावा, तो तू 500 रुपया मांगत हा, 501, हाँ। और एक सीट कपड़ा, और उतना जेकरे ना रहे तब? मांगत ना है भौजाई, का बात करत हो तू, मांगत ना है हम। अच्छा, गिफ्ट देत है यार? गिफ्ट तोहर सब देवे के चाही। अरे राम, हमने के देवे के चाही, हम तो सोचे नहीं हमने के देत है। अच्छा, ये तू पहले बतावा। अच्छा, एक काम करा। हाँ। 500 ना, 51 रुपये ले ले तू, एक आध पाव लड्डू लेता आई, दे देबै। देखा, हमरो दिवाली जग जा, हमारा सब जग जा। अरे भौजाई, का बात कर, तुम भिखमंगा दिखात है? हैं? भिखमंगा मांगत तो है, मुँह खोल के इतना ना, इतना दे दू। देखा, जब तुसबे नाई कहे तो हमार फर्ज रहा कि हम कह दे। हाँ। हाँ, एक एक सीट कपड़ा ले आ और मिठाई दे दे और ऊ लेके चलत ही तोहसे उतार। देखा, जवन हमरे हो सके, हमरे से के उहे देब। जिद मत करा, देखा। जिद मत करा, जवन मिल जाए खुशी से ले ले, हाँ। अरे भौजाई, तू तो बतिये नाहीं समझत हऊ। हमहू का तो बाहरे कमाए जात हई। नाहीं, तोहार धंधा बाटे भाई, तू धंधा करत है, अपन रोजी रोटी चलावत है। रोजी रोटी चलावत है, लेकिन सुविधवा तहूँ सबके हव कुछ की नाहीं? अरे हाँ, यही पार से वही पार, वही पार से वही पार करत है, मानत है हम। त हमार रोजी रोटी कैसे चली? अब भाई रोज तो मनई देते बाटे, तरह त्योहारी ले ले हा। भाई तर तिवारी है होला कि हमें भाई दे दे जाए एक सीट कपड़ा, 500 रुपया और एक डिब्बा मिठाई। अच्छा, एक काम करा। हाँ। कहा तो हम सब ना दिवाली मनाई, तो है लिवा दे दे, तू ही दिवाला मनाई। ले। हाँ, दे दे, नहीं, हाँ। नहीं, नहीं, वो बात नहीं। तू घट्टवार भया। तो हमार कैसे लड़किया परिवार चली? का हो, एने 500-500 रुपये देवाई? नहीं, हम ना देबो रे, ना, हम का रे छोटकी? हमारे हइये ना, हम तो हैं? मतलब 500-500 रुपया मत दे जा। हाँ। 200-200, 1 रुपया दे दे। नहीं, देखा, ये कहत है, जवन होइ जाए, तवन दे दे, चुप मार के ले ले। अच्छा, एक सेट कपड़ा लिया सकलू, पैंट शर्ट? नहीं। हाँ? पैंट शर्ट तो लिया सकलू? नहीं, पैंट शर्ट ना। रहे तो लियाई, ना रहे तो ना लियाई। होली मनौले हैं, जैसे यहाँ पे होली मनौले, हम पैंट शर्ट कपड़ा पहनी है। जा, कैसे मुँह खोले जो उनकी मुँह पिटवाए हम। हम देखा, एक ही हाँ भाई, अब शांत रहा, शांत रहा, ले चलती उतार दे। चला। तो सब कहले बेकार है। बाजार हाट गए ना, खरीदे ना, तबे मूड खराब कर दिया तू। चला, बहुत मूड खराब होता तो आज सबके। का साथे बैठ गई है, दूसर नहीं है ना मिलल है का? अब का करी, ये नहीं सरदम उतरी थे, आई। बे, तई रात से रात दूसर नैया बले चल, चला ना उतारब। ना उतार। ना उतारब। ई का कहत है? सुनत हो? ये का कहत है? का कहत है? कहत है दूसर नैया वाला ना है, जिंदगी भर हम उतारी। अब आई के कहत है दूसर नैया वाला ना है, जा दूसर उतर ले जा। एकर मतलब तू मूड बनाए के आ का, आज नहीं से ना उतारब? हैं? अरे भाई, हम 30 दिन उतारत ही, त आज उतारम का भला मैं? त्योहार बिगाड़े ना उतारबा ना, जाने रहा का करब अब। समझा? का करबू? हैं? का करबू? ना उतारबा तू? नाही, हम ना उतारब। ना उतारबा? ना उतारब। 30 दिन उतारत ही, आज हमार हक हो, मांगत है त गरमात हो। अरे तो दार जितना हक हो उतना ना मंगबा। हाँ, हमार हक होला। आज के दिन भाई तोहसे बिना कहले लिया के दे देवे के चाही। हाँ। कपड़ा लत्ता जौन भी कुल हो, जैसे एक लोग कुल घरा भर तोहे उठा के लिए दे दे। घरवा दे दे। हाँ? घरा हम नाई मांगत है। हाँ। घर नाई मांगत है, जौन हमार हक है, उहे चाहिए हमें। साल भरे के तो त्योहार तू तो कहा था ना उतारब, ना उतारबा? हे जो कहा था इनकी, जा दूसर नैया ना रहा, दूसर नैया जा, देख ले दूसर नैया। जाब लगे तो है नदिया में लथेर के मारब। तू हमार लथेर के मारबू? और का करब? तई देखी। हैं? ढकेल देबो। अरे तू, अरे एहसास हम बहुत देखे ढकेलोइया। तो पकड़ा तो ना ढकेल दे। आय हन बड़ा नाई वाला बहन। हाँ, तो ढकेल दे जैसे ना। हाँ। ला, जा। अरे, हे, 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 ई का रे? अब गए। अरे मोरी माई, अब लड़का मिला माई। अरे, हाँ, पकड़ ले। पकड़ ले, पकड़ ले। अरे बाप रे। अरे भैया, उतार दो उधर ले। ताऊ, ताऊ दे, ताऊ दे दे 500, तू दे दो 500। ए भैया, अब तो 1000 दे, हम लोग जनवा बचा ले भैया। अरे, गिर जाबे, गिर जाबे, गिर जाबे। ना, ना, ना। हिलता, हिलता। ए भैया, तोर गोर धरी भैया, 500 ना तो 1000 दे। गोर धरे के। ना, 1000 दे, तोर गोर धरी, आवा मोर भैया, उतार ला। नाइफ मत ले चला, ये नाइफ लेके ये पैदल आ जा। अरे नहीं भैया, तोहे एक एक सेट कपड़ा कुल मिला देब, 1-1 किलो मिठाई देब, 1000-1000 रुपया देब। मोर भैया बचा ला, हमने भाई जा, भैया बुड़ जा। बस, ये निकल गई। मोर भैया बचा ला, मोर भैया बचा ला, बचा। हाँ, अरे, अरे। अरे देवा भैया, देवा। चला। चला। वो खुशी हुई है ना? खुश है भैया ना? हाँ, चला, तू ही खुश रहा, हम सब ना खुश रहा, चले। हाँ, चला। तोहार त्योहार बढ़िया से हाँ। मना, हमने का अरे दीदी, अरे बाप रे बाप। पाए भाई। 2-3 हजार रुपये भले गा। सही। जान बच गई, हम तो कहीं आज नदिये में तीन के तीनों मिला रही जाबे। अरे, अरे बाप रे बाप। तीनों, हमने के त्योहारवा बिगड़ जात। त्योहार बिगड़ जात, और वो बिगड़ जात, हर घरे कुल बिगड़ जात। घरे कुल। अरे मोरी माई। लेकिन लालची ह। अरे बाप रे बाप। बीच में ले जाके हमने की इथुआ कैले सा कि इन्होंने अपने से जा न पइया कत्तो। सही बात है, गलती है कुछ हमनो के रहे, अगर पहले मान गए होते, तैसन करबे नहीं करे होते। हम कहे कि नाही ज्यादा हुए। चला, चला, तू सब सामान अपन लाद दो, साइकिल पे जात रहन। हाँ, हाँ, हम तो अपन लादे है पीठी पे, चला। जीव जांगर। आवा, आवा, आवा। हमने का संभाल लेगा। आवा। अरे यार, गिर जात ने। खराब चीज पड़ी है। इज्जत बड़ा को है। ना धर पाओ। दान धलाई। ले अच्छी धरा, अच्छे ले। ले। तम पकड़। ता बोलित ना रहे हमरा तो में। नहीं बोली। चला। आवा। दीदी, चली अपने अपने घरे पहुँच जात गए। आजू क बाजार तो बड़ी कठिन होइ गए। अरे बाप रे बाप। मर्दरानी मोरी, अइसन तो हम लगत कभो हमने बाजार ना कभो जिंदगी में नाहीं भरा है अइसन हो। आधा आधा मुँह फुकौना बटाई लेले। तो कौन सामान खरीदे आए? तो लड़कन का आधा बटाई लेले। हमरे बड़ी हफरी छूटा, तो चला तू सब आराम करा, जो हम और के आराम करब अब। चला ठीक है, चला हमनो आराम चला घरे चला। चला बहनी छोटका आराम। बाद में ले जाब ने। हाँ, चला ठीक है, जौन बाकी ढेकी ले लू। देखा, देखा, झाड़ू यहीं रह गया तो यहीं परा रह गया। अरे बाप रे बाप। मम्मी, हऊ बाहर से सामान है तो वो बरी गयल पर अरे मोरी माई, कवन बारिश रे? हाँ? हऊ सुशील चच्चा के लड़कवा। अरे मोरी माई, हमरे बेटउआ का हथवा पूरा करिखा होई गया, पूरा चमड़ा छोड़ दे। अरे बाप रे बाप, कवन रहा रे, ओकर बेटउआ रहा? हाँ। अरे मोरी माई, ऊ तोरे हथवा देख बोलाई देस का? हाँ। कहे कि ये न बोली, हम बोल गेल, वो हमारा तो बरी गेल। जान के तोरे हाथे धक बोला देस? हाँ। अरे बाप रे बाप, बतावा, ये हमरे संगे संगे बाजार करत हईन, आ इनकर बेटवा हमरे बेटवा के हाथे नास कई देस। गए हैं पड़ाका खरीदे, तो एकर मतलब पड़ाका खरीद के देख तब गई रही बाजारे। इतना मनमानी लड़का ई छोड़े बाटे, ई बेटवा बियान है कि हमारा बियान है? चलत है आज पूछित ना, जाओ ई मलहम धरे है, अब खिड़की पर मलहम हियाँ पोता, हम आवत है उनसे पूछ के। जा पोता, चलत है बताइत है। चला, समनिया बाँटा था, चला। उतना समय बहिनी। ए बच्ची, ए बच्ची। जाती खेले। खेला जाते है? जाए दे, जाए दे, चला देखा जाए। बताइत है, जे नहीं जा, का है? आधा मत, आधा, आ? का हो? का भलो? ये कुल होए अब? हाँ? अब का? कैसन हो? हाँ? अरे बहिनी, हमने आके भाई तो समनियो ना आपन आपन लेवल गला, अब का हो गया? समनिया दुअरवा फेंक के आवत है। अरे कैसन तू बारूद एकदम भइल हो? बारूद ना होई, और का मिठाई चुआई? हाँ? अरे बतिया बतावा, कैसे नहीं कछान? अरे मोरी माई, कछाना मार के आइले। कछाना मार के ना, हमार बहुत जीव जरत बाटे। अरे का जरत है, बताइबू कि चल अइबा कबो चाव ई बतावा। हाँ? तू कहो चलत है दीदी, जवन जवन गोला पड़ाका तू खरीदबू, उहे हमहू खरीदब। तो बेटउआ का करे दे के गऊ है? हाँ? का करे दे गऊ है? अरे हम कहाँ बेटउआ के भाई देहले है? तोहार बेटवा, हमरे बेटवा पूरा हाथे नास कर देस पड़ाका छोड़ाई के। हमार बेटवा? हाँ। कहाँ से ऊ पड़ाका पा जाई? अब हम का जानी कहाँ से पाएगा, ओके तू जाना। हमार इतनी का लड़का, तोहारी इतना का ऊ पड़ाका ले ले, आ कि हमार कहाँ से ले पड़ाका? देखा, अब ये तू गलत बोलत है बहिन, बहुत गलत बोलत है। हम देखा गलत नाहीं बोलत है, माना लड़का लड़का गलतियाँ करत है, हाँ। तो वो अम्मा जी से अब हम तो नाहीं देखली, तोहार गलती कैले कि हमार गलती कैले, आ तू लड़ा बदे चली अइलू, अब हमें सच्चाई पता नहीं। आ तोहरे के नाहीं जरा, हमरे के जरा, हम तो लड़ाई अइबे करब ना। अरे बहिनी। का करे गल आने इनकी किहन? तोहर का करे गल, तू ढेर बोलत हऊ। हाँ, बहिन तो बड़े प्यार से बतियौलू है, बहन कहलू खोटिया के बाजे बिना तू दर तड़ा के। हाँ। तोहरे के जरा हो, तोहरे के जरा हो, तब तोहरे समझ में आवत ना कैसे बाजी जात है, कितना निक लागत है। अरे हमरे के जरा, तोहरे के जरा। हाँ। हम तो इतना ना चिल्लात हई, और तू चिल्लात हो, पहले सच्चाई बतावा। तोहरे के जरा होत का हमार तू आरती उतर तू, हाँ? आरती उतारी कि ना उतारी, तू तो समय बतावत। हाँ। तू लगत हम कुछ ना जाने, हमरा बेटवा के चल के बहुत जल्दी दवाई करावा, बता देत हई हम। कलरवा ऐसे कैसे जरा? हाँ। लड़का से जरा हम काहे दवाई करवाई? काहे ना कराइबू? हाँ? अरे हम काहे करवाई दवाई? पैसा देवे बदे तू हऊ, पड़ाका देवे बदे तू हऊ। बाई, हार जाई तू बहिनी, हम अपने लड़का के 1 रुपया ना देले, नौका भाई पड़ाका देले। अच्छा ये बतावा, अबे तक तो बहुते मिठाई रहे, ना बोलत रहे हम। हाँ। बाकी हमरा लड़का कुछ हो जाए तो हम ना बर्दाश्त करब। तू बियान हऊ, अपने बदे बियान हऊ, हमें बदे बियान हऊ। तो हऊ बियान हऊ, तो अपने के बरज के रखा ना, हाँ। ना करे छुछुआ से ये घरे वो करे। ना बोले थे तो कपारे पावा चढ़ जा हमरे। हाँ, कपारे पावा चढ़ जा। और का? अरे दीदी, ए दीदी, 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 कहे के सही पड़ोसी कहत रहना, वो सही कुल कहत रहनी। हाँ। ए, देखा, तू ज्यादा जिन बोलू, बता देत हई। हाँ? हाँ? अंगुरी देखा के बात मत करे। का करबी नहीं ते? का करबी रे? का करबी, का करबी? और ये तोड़ देवल जाई। बहुत तार बर्दाश्त कर दिया, ना बर्दाश्त कर। अरे, देखा, एक तो चोरी, दूसरा सीना चोरी। हाँ। अरे, बाघ भाई बाटी। नहीं तो हम डाका मार के आवत हई। ढेर उछड़ा था, ना बोला नहीं तो।